ओए, ओए, ओए। का बे? तोरे बाबू झगड़ा होता है सारे। कहाँ बे, कहाँ झगड़वा होता है? तोरे जमैया वाले खेतवा में सारे। कैसी होता है? तोरे पड़ोसी से। सारे, बाघिन खेले दे कर मतलब नाई है। तोरे उठाई ले जा मार। कहाँ जाता है रे? जाके अपने बाबू के लगे। सारे गेदा है रे, हमार खेत कचर डाया है। हम कहाँ तार खेत कचरे ही? सब लड़के तो उनका हाथन कचरे आ खेत। हम कहाँ कचरे ही भैया? भैया, हम ही कचरे हैं। तब का कब झूठ बोलते हैं? ओ भैया, हम एथा खातिर झूठ बोलते रहे, नाहीं तू हमरे घरे और रहन लग जाता ना, हमरे बाबू हमें कूट कूट मारते। ये बहुत मार दे है। भैया, का करी, मार दे है। गलती से 5000 रुपये निकाला। 5000 रुपये? हाँ। भैया, हमारे पास एको रुपये ना आइबे। अबे हमरे बाबू झगड़ा होता है, हम जाते ही, तू आके हमसे घरे मिल ले हा। ओका सब ना जानी, तुम्हारे कचरे कुल दा हिसाब मार दा। भैया, तू घरे आया, हम अपने बाबू से मांग के दे दिए। चलो ठीक है। राम सज्जन, तू बहुत गलत करते है। का गलत करता ही? हियाँ मेड़ रही, तू खोद के हियाँ बना देता है मेड़। का करी, नया मेड़ ना बनाई, बताओ ता। का नया हियाँ बनवा ना, हमरे काम का बनवा था? ये हमारा है, तार कैसे बा? कैसे तार हो गया? हमारे इतना पहले रहा, मेड़ चला। हियाँ बनी रही, कहाँ से हियाँ की घुसेड़ दे? मेड़ हियाँ बनी रही, मेड़ तू हुआँ बनाए रहा, बताओ ता। बहुत झूठ बोलता बहुत झूठ बोलता है। बता देता है। बहुत झूठ बोलता है। सज्जन हट गया, तू कहा था? तू कहो, तू हटा। तू पहले लत्ती तू बहुत गलत करता है। तू गलत करता है। अरे बाबू, झगड़ा जिन करे, हट, हट। नहीं यार, अरे पड़ोसी, पड़ोसी हो, झगड़ा करता, भाग सारे, भाग। बाबू रह जा। अरे देखता है, ये अपने वाले में बाबू, होता है मेड़। रह जाए सारे। पहले तारे गलती है। कैसी हमार गलती है? बाबू, पड़ोसी, पड़ोसी हो, झगड़ा करता है। रह सारे, झगड़ा करे, भाग। एक अपने बाबू समझावा। घुसेड़ देन अपने वाले में। बाबू तू। तैमूर चलो। तै चुप रह, चुप। देखता है, एक हाथ घुसेड़ देते हैं अपने वाले में। तो का सारे एक हाथ है, जमीन की कीमत पता बा कितना होता है? आज एक हम मारा सारे के, चाहे जवन हो जाए। बाबू आई क्या? नाही जी, ना तो ना तू मारे। हम ही लेके मारा बाजी, हमने ना हाथ मार खाए बासी। हमरे बाबू को मारता है सर। बाबू आई क्या है कमारी सारे की? नाही तो जी ना, आज हम ही मारे बे का बे, हमरे बहुत ताकत बा। अबे साले। आज तो हमरे बाबू के साथ मारता है। आ राम सज्जन खम चीट फाट डाल। भाई, हमरे पे बेटो मारे। राम सज्जनवा सार बड़ा तेज मारे भाई। बाबू रुका, हम लाठी लेके आवत ही। ठीक है, जल्दी से लेके आओ। सारे कैसे कहे हमरे बेटो मार, हमका मारे, ठीक है, हमरे बेटो मार बेटा। सब मारत सारे। ए, हट। ओका हम। अबे साले। यार राम सज्जनवा बड़ा खतरनाक मारता है। बाबू को मारता है, बाबू को मारे सारे की। हम जाब अब ना, नाइट मारे सार, हमार गाल ओल उपट गया एकदम। तू यार लुटाए लुटाए मारता है बाबू को हमरे। जाए सारे के मारे द्या, कौनो बात ना, बाबू मार खाता है, हम तो बचा ही। अबे साले। राम सज्जनो मार के भाग जाता है। बाबू दौड़ाए काहे की? लागत है मैटर खत्म हो गया, अब चली। ना का, तू आवा मिले तब बताई थी। मारा ना बाबू का? भाग सार, तू लेट हो गया, तो लावे लठिया। अरे बाबू का बताई, हमका रहे ना लठिए नहीं पावत रहे। चला जाए दे, अबकी मिली तब बताई, घरे मिली है। हाँ सारे पड़ोसी हन, मार के एकदम पोखला खोल देबे इनका। ज्यादा दर्द करत है का बाबू? अरे कमरिया में बहुत ही ज्यादा, तोका मार दे तो ना तो चल ना पाते। बाबू, जाए तेल मांगे आई क्या? हाँ, जा तेल और हल्दी मांगे आओ, मालिश करी रखी। अपने किए ना बे? नहीं, अपने किए ना बे। केर किए जाई मांगे? वो नहीं, अपने पड़ोसी राम सज्जन खिए जा। बाबू, अबे राम सज्जन पड़ोसी हैं तोहर, अबे तोहका मारे हैं, उन्हें किए भेजता तेल लावे? अच्छा, भूल गए, वो पड़ोसी आए ना, हरदम हुक नमो आवत है। जा शर्मा खिए मांगी आओ। ठीक है बाबू, जात है। जल्दी से लेके आया। अरे तू बैठ जा, तब जाई भाई। बहुत खतरनाक मार दिया सरवा। बहुत ज्यादा पिरात है। बहुत ज्यादा तेज मार दिया यार। हम तो जानते हैं हमसे कमजोर है, लेकिन हमसे ताकतवर निकल गया। कहाँ गजोधर? का भैया? कहाँ बेटा ना, कहाँ का? का भैया, कौनो बात है क्या? बात कौनो नाहीं ने। 5000 रुपये से थमावा, चली हम। का करे तोका 5000 रुपये दे? 5000 रुपये अपने पास होत ना, हम मड़ई में ना रहित, अपने घर बनवा ले होइत। देबा ना, जान तहार बेटा ना कचरे गेहुआ हमार। कैसे मान ली तहार गेहूं कचरे बा? और दूसर केहू कचरे हो तब? ऐसे ना मनबा, चली पुछाई। कैसे पुछउबे तू? ढेर लड़कियां रहन ओही में। हाँ, पुछाया। सब लड़कियों की बात छोड़ा, तो लड़कियों से पुछाऊ। वाह, वो आवत है, देखा पूछी थी। ला बाबू तेलवा। अच्छा, तो रे इनकर गेहूं कचरे है? हम तार कहाँ गेहूं कचरे भैया? का रे? अबे का हमन कचरे है? हमें झूठ बोलता है? केथक झूठ हो, जब कचरे ना ही, कैसे मान ली कचरे ही? कैसे ना मानबा? जौन गदहा गेदवा है रे खेतवा में, और काऊ? भाई, हम सुबह शाम पढ़ाई जाई थी, कोचिंग जाई थी, पढ़ाई लिखे के फुर्सते ना मिलत, कैसे मान ली तोरे खेत में गेद गई? तै हमरे बेटवा झूठ का बे रे? हाँ, डरवावत है का? उ जब ना कचरे बा तब करे। एक एक घंटा में सब बता देही। कैसे मारबे तू? हमरे सामने मार के दिखावा तू। तोरे इतनी हिम्मत रहता है, हमरे बेटो को हमरे सामने मारबे? अरे बाबू, रहा दे, रहा जा, हम कचरे रहे। तब कहाँ कब झूठ बोल रहे रे? बता ना पाए है। ओ बाबू, हम सोचे तू हमें मरबा। सारे मरबा। ठीक है भैया, हम तार 500 रुपये देवावत है। ठीक है। चल रहा, आऊ दे, पैसे ज्यादा ही दे। ठीक है। तू तो गया बेटे। छोड़ दे बाबू, छोड़ दे। अरे भाई, जवन मरान मारता है, भागा भाई, 5000 चक्कर 6000 मिले।